बताई बहिनी, रतिया भर सोए नाई मिलत है, बिजली उजली रहते नाई है। इतना मच्छर काटत है, इतना मच्छर काटत है कि का बताई, कनवा के भन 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 करत है। सही कहो दीदी, मारे है जीव कछुआए है बिजली, 4 दिन होइ गए लेकिन आए नाई। घर मा इन्वर्टर रहा, वहो डिस्चार्ज होइ गवा, और चार चार मोबाइल है, वहो बैटरी बैठ गवा, कौनो काम के नाई रह गवा, ना तो केहू के वीडियो देख पाइत है और ना हम आपन वीडियो बनाए पाइत है। और हाँ भैया बहन लोग, अगर आप सब भी चाहते हो कि आप सबके यहाँ बिजली जल्द से जल्द आ जाए, तो वीडियो का लाइक कियो और चैनल का सब्सक्राइब जरूर कियो। और हाँ, कमेंट में ये जरूर बतायो कि हमार वीडियो कौने शहर और गाँव में देखा जाता है। अरे दीदी, ई बिजली वाला समस्या कब खतम होए? घर मा इन्वर्टर डिस्चार्ज होइ गवा और उतना रुपया पैसा नाई है कि सौर ऊर्जा लगवा लेई। जब हम बिजली का नाव सुनित है तो एक्के चीज याद होत है हमका। का याद होत है दीदी? तनका पर हमहू सबका बताओ। जवन दहिजरा रोज काटत है बिजुलिया, जीव के हमरे जवन किहे बा ससतिया, काली माई ओका धरती से उठाई लियो, काली माई ओका धरती से उठाई लियो, तुहसे न बने बात हमसे मिलवाई दियो, तुहसे न बने बात हमसे मिलवाई दियो, काली माई ओका धरती से उठाई लियो। ई का एहमेर कहत ही दीदी? एहमेर नाई कहे के चाही केहू कहिया, चाहे जवन दुख तकलीफ आ जाए, लेकिन केहू का एहमेर कहे के नाई चाही। अरे काव कही रे झिनकी, 4 दिन होइ गए सोए नाई हन, जैसे तनी भर आँख लागत है तैसे ई भनभनाए लागत है मच्छर, और कहूँ इधर काटत है, कहूँ उधर काटत है, खबर खबर रात भर खजोते बीतत है, तो काव कही। अरे दीदी, खाली सोहिन ले नाई, खनो पिनो में बहुत तकलीफ होत है। दिन बैठक बाद में कौनो कमवा सही गिरियात नाई है। यह नाई पता चलत है कि जीरा जगह पहिया कौनो किरवा फतरिंगवा डाल के छौंक दिहन। अरे आपन सबका तो छोड़ो, छोटोर के लड़कवन का तो और तकलीफ है। रतिया भर बहुत रोज चिल्लात है और वही अंधेरे में यहाँ पता नहीं का सांप गोंजर बीछी कुछी काट लिए उन्हें कुल का। कौनो चीज समझिन में नाई आवत है कि का करी। अरे काव कह सका जात है जब इतना बड़ा समस्या है? कौनो मियत दिन काटो और का, लालटेन वालटेन जलाए के लड़कन पड़कन का बचाए रहो बहिनी। अरे दीदी, उनका घरा देखियो है, जौन अपने गौंवा का अधियार है, देखो कैसे उनका घर लक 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 चमकत है। अरे भगवान उन्हें रुपया पैसा दिहे है, सौर ऊर्जा लगवाए है दीदी, वो अपने घरा में यहाँ। अरे दिन बितावे खातिर कौनो मनोरंजन करो, गौनई ओनई सुनाओ कि इधर उधर के तू सबे परपंचे खाली करबो। अरे दीदी, बहुत बढ़िया बात याद देवायो। झिनका दुइ चार गौनई नई नई सीखिन है, वही हमें सबका सुनइहैं पहले। अरे सीखे हईन तो सुनाए देहैं अब्बे, पहले ई बतावे कि इनके बम्बइयो फोन किहा रहे। के बम्बइया दीदी? अरे वही कल्लुआ के दादा। हाँ दीदी, किहा रहे, पी के एकदम टाइट भय रहे, अंग्रेजी में बोलत रहे। काव कहत रहे? काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोल। काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोल। अंग्रेजी मा बोले, अंग्रेजी मा बोले। काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। हमसे कहे जरा वाटर ले आना, हमसे कहे जरा वाटर ले आना। हम पाथर दई आई, बलम अंग्रेजी मा बोले। हम पाथर दई आई, बलम अंग्रेजी मा बोले। काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। My dear कह के हमका बोलावे, my dear कह के हमका बोलावे। हम मन में मुस्काई, बलम अंग्रेजी मा बोले। काव सखी आपन बताई, बलम अंग्रेजी मा बोले। हे भैया बहनी लोग, ई वीडियो का पूरा देखे के लिए आप सबका तहे दिल से धन्यवाद।